अच्छा कहो मम्मी। का? तोहरे कबो नंदन से कबो झगड़ा भा रहा? नाही बहिनी। हाँ। हाँ, हमार लम्बा परिवार रहा, चार ससुरे के बियाही, पाँच ससुरन के रही। और कबहूँ केहू से नाही, तब बहिन बिटिया बहुत रहत रही यहाँ दरे। हाँ। और सब रहत रहा नैहरे में बहिनी हमरे चार-चार पाँच-पाँच ठे भौजाई रहीन, तीन चार बहिन रहे, फुआ रहीन। मुना बहिनी तू-तू मैं-मैं केहू से नाही कबहूँ भा रहा हमसे बचन से। कब्भौ नहीं? कब्भौ नहीं। हाँ, आपस में इतना प्रेम रहत रहा। हाँ। हाँ। जानू बहिनी, हमरे बच्चन के कब्भौ नाही। अब देखत हूँ तब यहीं आवत ही निर्मला, लागत ह कि ददा के बिटिया यहाँ, हमका का कहई? नहीं। देखत हूँ कब्भौ? नहीं। हे, यही रची, हाँ, यही रची है। मतलब कब्भौ केहू से झगड़ा उगड़ा नहीं होत रहा। केहू से नाही। पहिले में प्रेम बहुत रहत रहा। हाँ, पहिले में रहत रहा, छोट बड़ के निगरानी रहत रही। हाँ। सब आपन जानत रहा, अब में नाही केहू जानत है। अब में तो रच्ची रच्ची बातें में होए लगत है सबसे, ना? हम रहे, ई देवरानी रही, कबहूँ केहू से देखू ह? नहीं। कौनो चीज? नहीं। इतना उम्र बीत गई। हाँ। मुना कब्भौ नाही। पहिले में प्रेम सब में बहुत रहत रहा। हाँ, पर रहा तो बड़े छोटे के निगरानी सब करत रहा ना कि के बड़ बा, के छोट बा। हाँ।